अरे मलकिनिया, अरे सभे गोरत बाटे, लइके अउते नाहीं नाश्तवा? हाँ, हाँ, लाइत है, रुका रहा 2 मिनट, सबके नाश्ता ले आएन। बहुत जल्दी ले आयु, चार दाईं चिल्लाए पे तब एक बार सुनाई पड़त है तोहरे। हाँ, ई नाहीं कि जल्दी से बनाई के दे दी, भूख लाग जात है सुबेरे सुबेरे। हे सुना, बैठे बैठे जौन फरमाइश लगाए रहत हो ना, करे त हमें पड़त है। ई ठंडिया में उठ के का 4 बजे बैठी जाई, सूती बैठी ना, आराम ना करी का? करवैया एक मनई और खवैया 10 मनई, केतना हम संभारी? घर में तुही है अकेले, तो तुही तो कुल करे के पड़ी, हैं? का चाहत बाटू, नौकरानी ले आई? नौकरानी नहीं, देवरानी ले आओ, देवरानी। देवर बबुआ क शादी कराओ, हमहू तनी छुट्टी उट्टी मिले, देवरान आई जा काम में बूते से। ए अम्मा पापा, मलकिनिया हमार एकदम सही कहत बाटी। भैवा बड़ा होई गए बाटे, ओकरे खातिर भी लड़की उड़की देखो ताको। हाँ, शादी कइके ले आओ हमरे मलकिन के एक ठो देवरान। हाँ, हाँ, बेटवा, बस खोज में हई। हाँ, तोहरे दुलहिन खान अगर संस्कारी दुलहिन हमें मिल जाई ना लड़की, तो कर डारब हम छोटके बेटवा का बियाह। हाँ बेटवा, हमरहू सबका हुड़ुक दबाए बाटे कि जितना जल्दी अच्छी लड़की मिल जाए, उतना जल्दी बियाह कर डारी। जमाना बहुत खराब बाटे, अभी एको हफ्ता नाहीं हुआ बाटे, लुटावन का बेटवा, लुटावन का बम्बई से लड़की लइके आए है बियाह कई का। हमार तो जीव धुकुर धुकुर करत है। हाँ, आग लागे धुआं उड़े सस औलादन का, जौन महतारी बाप का इच्छा मार के अपने मन का बियाह कई के लइके आवे। हम तो सख्त खिलाफ है, जौन लड़की लड़का अपने मन का बियाह कई लियाथिन। हाँ, लव मैरिज से हम एकदम से खिलाफ है, खिलाफ। अरे बाप रे बाप, अम्मा का देख के तो नाहीं से लागत बाटे कि हमार लव मैरिज बियाह करे दिया ई, लेकिन हम तो अपने मन का ही बियाह करबे, काहे कि हम लड़की से बहुत प्यार करी था, बहुत प्यार करी था। हे सासू अम्मा, जुग जमाना बदल गया बाटे, अब लड़की लड़का अपने पसंद के ही शादी बियाह करथिन ज्यादा कई कई, तो कौनो बुराई नाई बाटे। आखिर जिंदगी बीते तो करे बा नहीं दोनों जन के अपने साथे, तो कई लेथिन तो कौन बात है। इहे बा कि भाग बिगड़ के करथिन तो ई गलत बात है। सबके रजामंदी से कई लिया शादी बियाह तो ठीक है। नाई, नाई दुलहिन, लव मैरिज तो लव मैरिज हुआ, चाहे सबके रजामंदी से करे और चाहे भाग बिगड़ के करे, दोनों पाप है पाप, महाघोर पाप हुई जानियो। बहुत खुशनसीब है जौन हमार दोनों लड़के हमरे कहे में हैं, कहे में। बड़का बेटवा भी हमरे मन के बियाह कीस और छोटके बेटवा के भी बियाह अपने मन के ही कराइब हम। हाँ, लव मैरिज वाली लड़की बड़ी खतरनाक, बड़ी दुष्ट हुआ थी। हाँ, केहू का मान सम्मान देती नहीं, अपने शौक सिंगार में रहा थी। हाँ, तो हम ई कुल मेर थोड़ी ना पतोह लेके आइब। हम तो बहुत नसीबदार है जौन हमार दोनों बेटवा संस्कारी हैं। सही कहत बाटी हो प्रभावती, आपन दोनों बेटवा बड़ा संस्कारी हैं। ए सासू अम्मा, चाहे जैसे बियाह करावे के बाटे, लेकिन जल्दी ये कराओ देवर बबुआ का शादी, काहे कि अकेले अब हमसे काम बूत हुआ तो नाई बाटे। हाँ, नहीं तो, हाँ, ठू देवरान आई जाए तो संगरी संगरी हाथ बटाई ली, झटपट काम हो जाए, हमहू के छुट्टी मिला अब। हाँ दुलहिन, बस तलाश में है, नीक संस्कारी लड़की मिल जाए गुणवंती तो कई लेबे, देर न लगाई। जल्दी जल्दी नाश्ता पानी कई लो, तो लोग के काम में अपना जाए के बाटे, खाई लो, जाओ अपने अपने काम पे। ठीक है अम्मा। अब कब तक ऐसे चोरी चोरी मिला जाए, हैं? बोलो ना, कब बियाह करबो हमसे? ए संगीता, हम मौका हेरत रहन कि कब ऐसन मौका मिले, हम अम्मा पापा और भैया भौजी से बात करी अपने बियाह के लइके तू से। लेकिन हमें नाहीं लागत है संगीता कि हमार तोहार बियाह हो पाई, काहे कि सख्त नफरत करत ही हमार अम्मा लव मैरिज वालन से। हाँ, आती हमार बेटवा भले कुंवारे काहे ना रह जाए, लेकिन हम लव मैरिज ना करे देबे। वैसे हमार लड़के मेर है नाहीं, बहुत गर्व महसूस करत ही, लेकिन अब हम कैसे बताई अम्मा से कि हम लड़की से प्यार करी थे, हमें वही से शादी करे का बाटा है। एकरे मतलब हमसे बियाह नहीं करबो? देखो, हम तोहरे बिना ना रह पाए, बताई दी था, नहीं तो हम शादी करब तो तू से ही करब, नहीं तो हम अपन जान दे देबे। हम ना रह पाए तोहरे बिना, बताई दी थे। अरे तो संगीता, हम का रह लेबे? हमहू तो परेशान है कि कैसे काव करी, जैसे अम्मा हमार राजी हो जाए हमरे तोहरे बियाह के लिए। तब कौनो रास्ता नाई बाटे का कि तोहरे अम्मा के तू मनाई लियो हमरे तोहरे बियाह खातिर? हैं, बोलो ना। रास्ता एक है, वही के लिए तो हम तुसे मिले आए हैं, तुसे बात करे आए हैं। अगर हमरे अम्मा के तू खुश कई ले गयू और अम्मा हमार खुश हो गई तुसे ना, तो पक्का पक्का तहार हमार बियाह हो जाई। लेकिन हम कैसे खुश करी? वह कहाँ, हम कहाँ, कैसे काव करी जैसे वह खुश हो जाए हमसे? ए संगीता, बुरा ना मानियो, उ का है ना कि हम सोचे है कि अगर हमरे घर में तू नौकरानी बनकर अगर चली जाबू और अपने काम बोझ से अम्मा के खुश कर देबू ना, और अम्मा हमार खुश हो जाई, तो हम आगे बात संभाल लेबै। अम्मा से हम बताई देब सारी बात और फिर अम्मा हमार बियाह कराई दी तोहरे साथे। अरे, ई का कहत बाटियो जी? हम नौकरानी तोहरे घर के बन के जाई? हम नाई चाहित कि तू ऐसन कुछ करो, लेकिन और हमें कुछ समझ में नाई आवत बा। तुम्हें कुछ समझ में आवत है तो बताओ, हमें तो यह समझ में आवत है कि अम्मा का अगर तू खुश कई ले गयो ना, तो बात विचार कई के हम अम्मा से शादी ब्याह के कई लिया भाई। हे जी, हमें कोनो एतराज नाई है। अगर नौकरानी ही बन के हमें तुम्हें पाए के बाटे, तो हम खुशी खुशी नौकरानी बने के लिए तैयार है। हम तोरे मम्मी के कोशिश करब कि खुश कई ले जाई। वैसे भी हमार भाई भौजाई हमें नौकरानी बनाई दिए हैं, तो काहे ना हम तोहरे घरे नौकरानी बन के रही और तोहरे मामा के हम खुश कई दी काम बूझ से अपने। सॉरी संगीता, हम मजबूर है, अम्मा के खुश करे के लिए हमें ई कुल मजबूरी में तुहसे करावे के पड़त है। लेकिन संगीता, हम वादा करीत है, अगर अम्मा एक बार मान गए ना और तुहसे खुश होइ जाई तो तुहें हम रानी बनाई के रखब, रानी। हाँ। हमें भरोसा है तोहरे ऊपर, पूरा भरोसा बाटे कि हमें रानी बनाई के रखबो। अच्छा ठीक है बाटे, अब हम चलीत है घरे, ना हमार भैया भौजी जान पइहैं ना तो मार के खलरवा हमार उतार दिहैं। ठीक है संगीता, तो बिहान तैयार रहू, अपने घर पे तुहें हम लेके चलीत है। ठीक है। दूसरे दिन। भौजी, ए भौजी, अम्मा। अरे देवर बबुआ, ई का देवर बबुआ, ई कौन लड़की हो तोरे संघरिया? ए भौजी, जौन तोहार दुख तकलीफ बाटे ना, आज से दूर होइगा, दूर। ई तोहरे खातिर हम नौकरानी लेके आई, नौकरानी। आज के बाद तुहें ना अकेले काम ना करे के पड़ी। का कहत है बेटवा? नौकरानी लेके आए हो? ई कहाँ का नौकरानी हुए? कहाँ तुहें मिल गए? हैं? जो लेके चला आए मुँह उठाई का? अरे अम्मा, वो का है ना कि हमरे ऑफिसिया के अंदरवा चाय पानी, झाड़ू पोछा कुल करत रही, तो हम भाभी का सुबेरे देखे ना कि बहुत परेशान है, काम बूत से, अकेलन से काम बूत हुअत नाई, लेट सबेर होइ जात है, तो वह सोचन कि काहे ना अपने घरे लिया के लेके चल चलियन, भौजी के हेल्प होइ जाई, एक ठो नौकरानी भी मिल जाई और आराम होइ जाई। अरे हमार देवर बबुआ कितना अच्छा बाटे, जौन हमरे बारे में इतना सोचे। हाँ, कितना नीक है, बहुत अच्छा किया जौन नौकरानी लेके चला आयो। हम बहुत परेशान होइ गए हैं अकेले काम बूत करत करत। दुलहिन, ज्यादा खुश हुआ ना, ऐसे कैसे हम केहू के अपने घर के नौकरानी बनाई लेबे, जान ना पहचान? हे सासू अम्मा, त का अपने नैहरे से अपन भतीजी और भौजाई नौकरानी बनेबू अपने घर के? हैं? जान पहचान हियरत बाटिउ, और देवर बबुआ का तो जाने पहचान हुए ना, लिया के लेके आए बाटिन। आज सुख तो तुसे देखी ना जाता है। हाँ, नहीं तो देवर बबुआ लेके आइन कि भौजी हमार आराम से अब रहिहैं, काम बूत ज्यादा ना करे के पड़ी, तो तुहे ना अब देख सोझात बाटे सासू अम्मा। हाँ, खुशी खुशी राख लियो, हम और हम कुछ जनतन नहीं। माता जी नमस्ते, टेंशन ना लियो, हम बहुत अच्छे से काम बूत करबै। हाँ, आपका सेवा पानी भी खूब करबै। ते सुन लियो, और का चाही? वैसे भी तोहर शिकायत रहत है, हमार पतोहिया गोड़ नहीं दबावत, गोड़ नहीं दबावत। अब आई गई ठो नौकरानी, तोहर गोड़ो दबाई, मुड़ो दबाई, हाँ, कुल करी। चला ठीक है बाटे, मान जाई थे, लेकिन नौकरानी है ना तो नौकरानिये बन के रहियो, मलकिन बने के कोशिश ना किहो, जान लियो। हाँ माता जी, आप टेंशन ना लियो, कोनो शिकायत के मौका नहीं दिया भाई। ऐसे लागत बाटे बेटा, जैसे कबो हम पहले कहूँ देखे देखे हई। अरे बाप रे बाप, कहूँ हम पहचानत पहचानत तो नहीं बाटी? कहाँ देखे हई, याद नहीं आवत बाटे, लेकिन ऐसे लागत बा कि हम कहूँ देखे हई। अरे अम्मा, अब इनके काम बाटे घर घर काम बूत करे का, तो केहू घरे देखे होबे ते? हाँ, हाँ, हो सकत है, देखे होबे। का नाम बाटे वैसे? संगीता। अच्छा संगीता, तो सुन लियो कान खोल के संगीता, सुबेरे हमरे घर में 5 बजे उठे के पड़ी, 5 बजे, और 6 बजे तक ना हमें चाय चाही चाय, और 7 बजे तक खाना रेडी चाही रेडी, काहे कि 8 बजे तक हम खाना खाई था। ओकरे बाद झाड़ू पोछा बर्तन, और एक ठो चम्मच यहाँ से बाहर भय ना, तो हमसे बुरा के होई नहीं, पहले बता दी था। ना सोचियो कि चाहे जौन चीज उठाई के चोराई के लेके चली जाए, बहुत से ऐसे नौकरानी के देखे हई। हाँ, घर में काम करत करत कुल चीज चोरा चोरा लेके चली जात ही, तो तू ना चोरवाई लुकवाई, बता दी था, नहीं तो बहुत कड़ी सजा दियब तुहाई। अरे नहीं नहीं माता जी, हम ऐसन कुल मेर के नहीं है कि सर सामान चोराई के लेके जाई। अतः उहे कब जरूरत भी ना कि चोरावे लुकवावे का, ठीक बाटे? और टाइम टाइम से खाना पानी, झाड़ू पोछा बर्तन, और सुबेरे 5 बजे उठियो। हाँ, हाँ, ठीक है। जाओ जल्दी से हमरे खातिर एक कप चाय और गोभी का पकौड़ी बना लाओ, जाओ, जाओ, ही लागे सब काम पे लगा। ठीक है माता जी। ए दीदी, हमें बताई दे रसोई घर कहाँ बाटे, चाय पकौड़ी हम बनाई के तैयार कर दी थे। हाँ, हाँ, संगीता, चलो, चलो, बताई थे कहाँ है। चलो दादा, ठंडी में नौकरानी आई गए, अम्मा जैसे हम 8 बजे तक सूतब। हाँ, उठ के बैठब तो हाथे में चाय मिली, और काम में बूते के टेंशन खत्म। का जानी कहाँ से बेटवा टेटवा हमार नौकरानी पौकरानी लेके चला आए। पतुआ हमार करत धरत रही ना, कौन जरूरी है नौकरानी पौकरानी लावे का? लेकिन नाई, आदत से कुलीन मजबूर हईन, अपने अपने मन के होई गहईन। एक हफ्ता बाद। ई लो माता जी, आपका निमोना चावल। खाई के बताओ ना कैसन बना है माता जी। ई का हुआ दादा? ई का बना बा? निमोना चावल। आपे तो कह रहे माता जी कि निमोना चावल बनाए हमें अच्छा लागत है, तो निमोना चावल बनाए है। ई कौन मेर का निमोना चावल? जब देखई में ना नीक लागत है तो खाए में नीक लागी? हाँ, न तेल देखात है, न मसाला देखात है। का बुढ़िया चिल्लात ही हो इतना? अरे माता जी, उ का है ना कि तेल मसाला कम खाए के चाही, एकरे नाते हम तेल मसाला कम डाले है, कम। आपके सेहत के लिए ना तेल मसाला अच्छा नहीं है ज्यादा। अरे हमार मम्मी। अरे अम्मा, ई कुल का हुआ था बाटे? बुढ़िया पगलाई गई, पगलाए। कुल का हुआ था बाटे? ई नौकरनिया मोटकी भैंसिया से पूछ लियो। एक हफ्ता होई गा हमरे किहाँ आई के, खाए खाए मोटान जाती, मोटान जाती। आ हमें खाना उसनल उसनल बनाए बनाए के दिए बाटी, देख लियो। ना हमार तेल मसाला मालूम पड़त बा ना कुछ। देखे फिर खावल लागत है। निमोना बनाए हैं। ऐसे निमोना बनत है जौन मेर के बनाई के धई दिए बाटी। हाँ, बोले पे कहत बाटी आपके सेहत के लिए तेल मसाला ज्यादा जरूरी नहीं बाटे। ये हमार अइया बनी है, हमार का जनी के हुए जौन इतना हमार ख्याल रखा थी। का लागा हमार जौन इतना ख्याल रखा थी? जितना कह जाए बस उतने करा करो। हाँ, रिश्तेदारी जोड़े के ना कोशिश ना करो, ठीक है बाटे? अरे अम्मा, देखे भिड़खावन लागत है तो खाई लिए। पता है, सोच के नाई बनाए होइहैं, नाई डाले होइहैं कि तोहार सेहत बढ़िया रहे, तेकरे मतलब ई थोड़ी न के रिश्तेदारी तू से लगावे चाहत है। भलाई के जमाना में नाई बाटा हो, देखा, बेचारी जब से आई तब से पूरा काम बूत करत बाटी, तहार हमेशा ताना बोली भी सुनती ही, तौने पे थरिया उठाए के बहाए मार दिहू। तू कौने हक से मार दिहू थरिया उठाए के, बताओ? पैसा दी था, पैसा, ऐसा नाई हमार गुलामी करत बाटी। काहे ना मारी, हैं? काहे ना मारी? जब हमार पेट ना भरी, खाना पानी ना अच्छा से बनइहैं, तो ऐसा मारब, ऐसा। बर्दाश्त करे के बा तो रहे, और ना करे के बाटे तो चली जाही लागे, हम कौनो दूसर देख लिया भाई। नहीं, नहीं माता जी, दूसर उसर न देखा, हमें कुल मंजूर बाटे। आपके निमोना अगली बार से हम खूब अच्छे से रच के तेल मसाला ज्यादा डाल के बनाई के दिया बाय। हाँ, हाँ, अम्मा, अगली बार से ध्यान दिहैं, बढ़िया से तेल मसाला डाल के दिहैं। अबहीं खाई ले, अम्मा। हम ई कुल ना खाब अब। ठीक है, मन हमार निमोना से। अब हमरे खातिर दाल भात, आलू का भुजिया बनाई के दियो, हम दाल भात भुजिया खाबै। जल्दी से बना। हाँ, ठीक है माता जी, जाइत है। ए, ए बहिनिया, चला, चला, हम तहर मदद कराई दी, आलू उलू काट दी थे, आपन छौल दिहु, चला। कोनो जरूरत नहीं बाटे दुलहिन, तुम्हें कुछ करावे धरावे का है। का करे के पैसा लिया तो बाटी, जब तू ही कुल करबू ताऊ, हैं? यहीं से कुल करे दियो, कोनो जरूरत नहीं बाटे हेल्प वेल्प करावे के, जा तू अपने कमरा में आराम कराओ। ए दीदी, हम कइ लेबे, परेशान ना हो, जा तू। ठीक है बहिनी। नंबर का नागिन ही नागिन हमारे बुढ़ंची। कितना कुल सहत बाटी हमरे लिए हमार संगीता, कितना सहत बाटी, हमसे नाई देखी जात बाटे। दो दिन बाद। हे बहिनी, हमरे कमरा के ना, बेडशीट हुए और तकिया गिलाफ उलाफ हुए, तौलिया उलिया हुए और चदरा अदरा हुए कुल, का कुल धो के बाटे। खनवा में दुई बाल्टी कपड़ा धरा बाटे, निरमा उरमा डाल के भिगावा है, ओका कुल भी धो के बाटे, रोज के जौन कपड़ा है पूरे परिवार का, ठीक है? सुना, हाथे से ना बैठ जाए धोवे, जैसे पहिल के दिन आए रही हाथे से हमार लादा भर कपड़ा लेके बैठी रही धोवे। मशीन है मशीन, तुहे समझाई दिए ही ना कैसे चलावे का है, आवत है कि नहीं समझ में आ रहा? हाँ, हाँ दीदी, हम समझ गए हैं, हमरे आवत है चलावे। अब इतना सारा कपड़ा एक दिन तो धोवाई नहीं, दो तीन बार लगावे के पड़ी ना। हाँ, हाँ, दो तीन बार मशीन लगावे के पड़ी। हाँ, पहले का जौन बाल्टी में भिगाई के धरा बाटे, पहले उ लगाई दे, तब तक की भिगाई के रख दो, फूल जाए। हाँ, ठीक है दीदी। ले जा, जा मशीन लगाई दो, कपड़ा धोए उठाए। ए माई है, कौनो मशीन असीन ना लागी कपड़े का। ई का कहत बाटू सासू अम्मा, मशीन नहीं लागी तो कैसे धवाई कुल कपड़वा? हाथे से, हाथे से धवाई और कैसे धवाई? अरे सासू अम्मा, कुल कमरा में की हम चदरा हुए, तकिया गिलाफ हुए, तोहरे, हमरे और देवर बबुआ के सबके कमरा का हम तकिया गिलाफ, चदरा हुए, तौली हुए कुल निकाले है। और रोज के तो कपड़ा रहते है, इतना कुल कपड़ा हाथे से कैसे धवाई भला? हम तो ना धुआ पाइब। तुहे क्या कहत बाटे धोवे का? जब घर में नौकरानी बाटी, तो कौन जरूरी बा मशीन का तुहे धोवे का? हैं? नौकरानी धोई कुल हाथे से। अरे बाप रे बाप, ई बुढ़िया मशीन न लगावे दिया, हाथे से ही धोए का पड़ी इतना कुल्ला कपड़ा। हमार तो आज कचूमर निकल जाई ही ठंडिया में। मटका का खड़े खड़े लखती हो, एका कुल कपड़ा पकड़ा और ले जा कुल अंगना में बढ़िया हाथे से कचार कचार के खुमुच खुमुच के धोआ ता। हाँ, अरे माता जी, इतना सारा कपड़ा, इतना ठंडी पड़त बाटे, इतना कुल कपड़ा पानी में बैठ के धोए, तबीयत खराब होइ जाई। ए, तोर तबीयत खराब हो चाहे जवन हुए, हम का करी वैसे? अब हमरे घर में काम करे आए हो, तो तुहे काम करे ही के पड़ी ना, कि तोहर हम तक तबीयत देखब। हाथे से धो, हाथे से। हाँ, अपने घर में तो हाथे से धोत होबू, मशीनी का तुहे बड़ा लत लाग गए बाटे, लेके बिला तोहर दादा माई भरी है का? हैं? ले जा का कुल अपन हाथे से धो। मशीनिया से कपड़ा धोवे के रहत त का करे तू आए बाटी? तू पैसा दियाई, आ मशीन का लाइट बिल आवे, ओकर पैसा भी अलग से भरी, त का फायदा तुहे राखे, हैं? इससे अच्छा तू हाथों से ना धोआ, ले जा खूब बढ़िया से खुमुच खुमुच के बढ़िया से धोई, और जब तक गंदा निकला ना, त फिर से धोवाई ले, बता दी थाई। अरे सासू अम्मा, ऐसे काहे करत बाटू? इतना ठंडी पड़त है, बेचारी को तो ठंडी लागत होई, हैं? दुई पैसा के लालच में काम करत बा, त का कम काम कराए कराए के मार डारबू ई ठंडिया में? मशीन आज ज्यादा कपड़ा बाटे, लग जाए दिया, बिहान से अपन हाथे से धोई, कम कपड़ा निकल जाई ताऊ। अरे नहीं, चुप्पे रहा, समझू कि ना? ज्यादा कपारे पे ना चढ़ा नौकरानी का। नौकरानी हो ना तो नौकरानी बन के रह जाओ, महारानी ना बनाओ। कह दिया ना, मशीन ना लागी तो ना लागी, चाहे ज्यादा हुए चाहे कम हुए, हाथे से धोवे तो हाथे से धोवे। हाँ। ए दीदी, हम धोई लेबे, हमार आदत बाटे, हम अपने घर पे भी तो ऐसे ही धोई थे, हमरे घरे थोड़ी ना मशीन है। लाओ, लाओ, हम ले जाई थे, धोई ली थे। पक्का धोई लेबू? हाँ दीदी, धोई लेबे। ए दुलहिन, तू ना पहुँच जाए उनका मदद करावे, बता दी थे, कान खोल के सुन लियो। हाँ, धोइया नहीं तो जइहे कहाँ? हाँ, का जनी अपने घरे मशीन कबो देखे होइहे आँखी जनाई, आरी मेरे घरे कपड़ा धोए मशीनी से उहाओ। सही कहा तू माता जी, हम कभो नहीं आँखी देखे है मशीन असीन। हम धोई लेबे हाथे से कुल कपड़ा। आ दीदी, आपका कोनो टेंशन लेवे जरूरत नहीं बाटे, आप टेंशन ना लेव, हमार मदद करे के भी कोनो जरूरत नहीं, हम कई लेब कुल। पक्का ना? हाँ, हाँ, कई लेबे। ए दुलहिनिया, ए, जा से कह दे कि कपड़ा धोए से पहले एक कप चाय तनी बनाए के हमें दे दिया तो। अरे अम्मा, हम लाई थे बनाए का, अब उगा कपड़ा धोए बेचारी तो धोए लेवे दियो ना। ज्यादा बेचारी करी बेचारी करबू ना तो निकाल देब नौकरनिया का, फिर खटी होइहीं, बता दीथा, नहीं तो कह दे ओहिसे जाए चाय बनावे। ठीक है सासू अम्मा, जाई था। आई बड़ी मशीनी में कपड़ा धुआवे, मशीनी में कपड़ा ना धुआवे दिया, उनका दादा भैया लइटिया बिला हमरे घरा भरे आई हैं, हैं? इन्हों दे पैसा लइटिया बिला दे, हमरे बाढ़ लाग है, पेड़ लाग बा पैसा का। दूसरे दिन। हे संगीता, हमें अच्छा नाहीं लागत है, हमार अम्मा तुम्हें बहुत उल्टा सीधा बुरा भला बोलत हिन, हमें बिल्कुल भी अच्छा नाहीं लागत है। हे जी, हमें कौनो बुरा उरा नाहीं लागत बा आपके अम्मा के बात वात के। हम तुसे प्यार करी थे तो तोहरे प्यार के लिए हम सब कुछ बर्दाश्त करे के लिए तैयार है। काहे ना सासू अम्मा के बोली ही काहे ना हुए, तो बोले दियो ना। संगीता, हम बहुत शर्मिंदा है जौन तुम्हें अपने घर में नौकरानी बनाए के लइके आई गन। हमार महतारी तुम्हें बहुत परेशान करत ही, बहुत परेशान करत ही ना। सूते बैठे नाहीं कर दियत, आराम करे नाहीं दियत। हमेशा काम, काम, ई करो, ऊ करो, हई धरो, हऊ उठाओ। हम कुल देखी था, बहुत तू तकलीफ में आयु। अरे, अरे, इतना काहे टेंशन लियत है? हम करत है, धरत है, तो एक ना एक दिन हम सासू अम्मा का दिल जीत लियब। एक ना एक दिन सासू अम्मा पिघल जइहें, पिघल कि कितनी अच्छी बाटी यही है हमार छोट पतोह बनी। तो हमार तहार बियाह होइ जाई, टेंशन ना लियो। जौन भी कुछ करत है, हम तुम्हें पाव के लिए, वही घर के पतोह बने के लिए। तो करे दे सासू अम्मा का जौन करत ही, हमें कोनो तकलीफ नाहीं है। का हुआ तुम्हारे सुखवा? यहाँ का हुआ था है? अरे बाप रे बाप, ई तो अम्मा आई गए, कहूँ कुछ सुन तो नहीं रही से। का भे? मुँह में दही जम गए, बोली ना डरियात बाटे, का करत है यहाँ पे? अरे अम्मा, नहाए धोए के हम जात रहन ना, तो उन्हीं पूछिन कि का बनाई खाना वाना, तो उहे हम बोलत रहन कि हमसे नहीं, हमरे अम्मा से पूछो, हमार अम्मा जौन कहिए तौन बनाओ। तो का खाबे अम्मा, जौन खाए बा बताई दे, जाती खाना बनावे तो आपन बनाई दिए तोरे मन का है। हाँ, हाँ, उ तो हमरे मन के बनबे करी खाना पानी, लेकिन आज से ई गैस चूल्हा पे नाई, चूल्ही पे बनी, चूल्ही पे। अरे अम्मा, लेकिन चूल्ही पे खाना नाई बनाए हैं कभौ। तुहे कैसे मालूम कि चूल्ही पे खाना नाई बनाए हैं? अरे नौकरानी हो नौकरानी, सिलेंडर भराव का औकात ना हुई जौन गैस चूल्हा पे खाना बनावत हुई है, ठीक है? अरे अम्मा, हमें ऐसे मालूम है कि घर घर बनाए हैं तो गैस चूल्हा तो बनाए हुई हैं। घर पे अपने कहाँ ये खाना बनावे के टाइम मिला था कि जइहें घर पे खाना पानी बनाई हैं, जहाँ काम करत ही वहीं रहत ही, वहीं बनावत ही, वहीं खात ही, तो उन्हें आदत नाई बाटे चूल्हे पे खाना ना बनावे का, हमें जहाँ तक मालूम है। आवत ना हुआ तो सीख जइहें धीरे धीरे। अगर हमरे घरे काम करे के बाटे ना तो चूल्ही पे खाना बनइहें, चूल्ही पे, सिलेंडर पे नाई। का हो, करे के बा हमरे घरे काम? अगर करे के बा तो चूल्ही पे खाना बनावे के पड़ी, बताई दी थाई। हाँ, ठीक है माता जी, हम बनाई लेबा चूल्ही पे खाना, बनाई लेबा हम। तो ठीक है, ई गैस चूल्हा हटवाई था, मट्टी का चूल्हा, लकड़ी उकड़ी का भेजी था हम, वही पे अपन बनाओ खाना। खाने में बनी भुजवा सब्जी, आलू गोभी मटर का भुजवा सब्जी बना डालो बढ़िया चुटुक के, और सरपैता दाल बेथुआ है बाटे, और रोटी, और रोटी ऐसा ना सादा गोदा बनाई दियो, वो रुमाली रोटी होता ना दस्ती वाला, वो बनायू। ठीक है माता जी, बनाई देबे। ए बेटवा, ई गैस चूल्हा सिलेंडर लाइके अंदर धर, और पतोहिया से कह दी था चूल्हा अपन मट्टी वाला और लकड़ी के व्यवस्था कराए। ठीक है अम्मा। खड़ा ना रहो, चूल्हा लेके आओ, उठाई के अंदर धरी हम। हाँ, हाँ, अम्मा, लाई था। 2 महीना बाद। का बात करे का बा अम्मा? का बुलाए हो हमरे सबके? हाँ अम्मा, का है हमरे सबके एक साथ बुलाए है, का बात करे खाए? अरे, ई तो सभे यही बाटे। चलो अच्छा है, सभे एक साथ में चाय नाश्ता कर लिए, यहीं कराई दी था सबका। ए बेटवा पतोहिया, हमार जौन बड़की दीदी नाई है, उनके घर एक ठो नौकर रहत है, नौकर। जनबे करत है, अच्छे तरीके से पहचानत है। हाँ, हाँ, अम्मा, वका के नहीं जानत है, इतने साल से मौसी के यहाँ है, काम करत है, जब जब जाई था तब तब मिलत है। हाँ, तो उहे हम कहत रहन कि अनाथ बाटे वो अनाथ, तार मौसी असरा जौन पाल ले गई, अपने घर में पनाह दिए हैं। तो सोचत रहन कि अपने घर के जौन नौकरनिया बाटी, उहू के तो केहू नाई बाटे, एक ठो भाई भौजाई रहिन, उहो बहुत परेशान करत रहिन। तो हम सोचत हई ना, अपने बहिनिया के जौन नौकरा बाटे वसे, अपने घर के जौन नौकरनिया बाटी वसे, दोनों मिलन के बियाह कराई दियाई। हे माँ, माता जी, ई कुल का सुनत हई हम? हाँ, अरे अम्मा, ई कुल का कहत बाटे? ई शादी ब्याह के ते काहे जिम्मेदारी लेता है? मौसी राखी इतने साल से ओका तो अपन करइबे धरइबे करिहैं। कौन जरूरी बाटे अपने घर के नौकरानी के से शादी करावे का है? अरे बेटवा, काहे नहीं जरूरी बाटे? मने उहो अनाथ बाटे है, और अपने घर के जो नौकरनिया बाटी, उहो एक हिसाब से जानो अनाथे बाटी। दोनों मिलन के बियाह होइ जाई तो उनके घर बस जाई घर। फिर लिया लाइब उहू नौकरा के ही दोनों परानी रहिहैं, आ हमरे घर के काम बूत करिहैं, कमइहैं धमइहैं, अपन खइहैं रहिहैं। हमरे बहिन के यहाँ जौन नौकर बाटे, उ हमरे बहिन के जिम्मेदारी बाटे, आ हमरे के यहाँ जौन नौकरानी बाटी, उ हमार जिम्मेदारी ही। तो काहे ना दोनों मिलन के बियाह शादी कइके उन्हन के घर बसाई देई? का रे दुल्हनिया, कुछ गलत कहत हई? नहीं अम्मा, एकदम सही कहत बाटू। अब मौसी इतने साल से ओकर राखे ही, तो ओकर तो जिम्मेदारी मौसिया उठइहैं। आ अपने घर में नौकरानी आए ही, और केहू हइयो नहीं बाटे उनके आगे पीछे, तो ओकर जिम्मेदारी अपने लोग के बाटे। जौन सोचत हिउ ना, सहिए सोचत हिउ। कराई दो सासू अम्मा, कराई दो बियाह। आखिर दोनों मिलन अनाथ हैं तो दोनों मिलन के घर बस जाई, अपन परिवार एक ठो होइ जाई उन्हन का। हाँ अम्मा, तहार सोच बहुत अच्छा बाटे, कराई दो बियाह, कौनो दिक्कत परेशानी नहीं बाटे। आखिर वो अनाथ, यो अनाथ, दोनों जन के बियाह शादी होइ जाई तो बढ़िया रही। हम तो नाराजी है ई शादी से, ई शादी नहीं होइ सकत है। काहे? तहार होत बाटे का बियाह जौन तुहार हम रजामंदी लेबै, हैं? हम पूछ ली था संगीता से, अगर हाँ करिहैं तो हम बियाह कराई देबै। आखिर घर बस जाई केहू का तो बढ़िया बाटे ना, का बुराई बाटे? अरे अम्मा, वो संगीता वही पगलेटवा लायक है का? ई शादी और ई जोड़ी बिल्कुल भी नहीं अच्छा है। अच्छा, तो दान दहेज दे के बियाह करबो का घर के नौकरनिया का अपने, हैं? दान दहेज कई के राजकुमार हियर के लइके अइबो, पगलेटवा से बियाह नहीं करइबो तो? उ पगलेट नहीं बाटे, तू ज्यादा होशियार बा, तू भी बेच खाए डारी। कुछ भी हुआ माई, लेकिन ई बियाह नहीं हो सकत है। काहे नहीं हो सकत है? ई बियाह होई, हम कराई के रहब, कराई के। अरे हमरी अम्मा रे दादा, हम यहाँ से डोली जाइत है, ना हम रहब, ना हमसे पूछिए। हाँ, नहीं तो हम बियाह ना करबै, हम ना करबै बियाह। जौने नाते हम ई घर में नौकरानी बन के आइन, सबके सेवा पानी करी थे, ई बूढ़ा के खुश करे के चक्कर में दिन रात एक कई दी थे, तो एकरी नतीजा कि हमार केहू और से बियाह कराई दीहैं। ना, ना, हम ना करबै। ओके सब हम बताई था ना कि हम शादी करब तो नहीं से करबै, हम केहू से ना करबै, बताई दी था, हाँ, नहीं तो। हाँ, जौने नाते हम यहाँ पे आई, नौकरानी बनी आई, हम दूसरे से बियाह करबै, हम ना करबै। फोटो खींच के वो संगीतवा नौकरानिया के भेज दे मौसी का मोबाइल पे, मौसी दिखाई दिए लड़कवा का। लड़कवा के हम फोटो मंगाई ली थे, संगीतवा के दिखाई दी थे। हाँ, एक दूसरे का पसंद करिए और जल्दी से जल्दी हम बियाह कराई देबा मंदिर में, दिन तारीख निकरवाई का। नहीं सासू अम्मा, बहुत अच्छा करत हू। आ शादी के कराई के ना, यही उहू लड़को के बुलाई लिहू। फिर संगीता और उनका आदमी दोनों जने यहीं रहिए, घर के काम बूत करिए, पगार दोनों जने लीहे, अपन घर बसाई लीहे। आ तब का, केहू घर बस जाए तो कौन बुराई बाटे? हाँ, नहीं तो। देख दुल्हनिया कहाँ रहि गए आज नौकरानिया संगीतवा, आज देई नहीं का चाय पानी नाश्ता वास्ता, हैं? जा देख तो कहाँ रहि गए। ठीक है सासू अम्मा, बुला लाए तनी से बतिया कइ लिए, पूछू उछू लिए। हाँ, हाँ, ठीक है अम्मा। चल भैया चल, ते का इतना सदमे में है, काम वाम पे नहीं जाबे का? चल। ऐसा सदमा लागत है जैसे लागत बा संगीता के नहीं तहार बियाह हुआ था बाटे, इतना सदमे में चला गया तू। अरे भैया, ऐसा कोनो बात नहीं बाटे, अब इतने दिन से अपने लोग के घर में हई तो थोड़ा भी लगाव हो जात है ना, वो पगलेटवा के साथे जोड़ी थोड़ी ना सही लागत बाटे। तुम्हें सही लागत है का भैया? अरे भैया, अब एक नौकरानी के नौकरवे से तो शादी हुई है कि बिजनेसमैन से हुई? ज्यादा सोचो विचारो ना, चलो अपने काम पे। से ना ज्यादा सोची बिचारी, जौने नाते बेचारी हमरे घर में नौकरानी बन के आए, एकर कुल तो उल्टा होइ गया, उल्टा। हमरे लोग सोचे रहे ना अम्मा हमार खुश होइ जाए उनके काम बूत से, लेकिन ई तो उल्टा होइ गया, अब हम का करी? 15 दिन बाद। हाँ दीदी, हाँ, का भाई? फोटोया पसंद आई गए? अच्छा, अच्छा, नौकरा तोहरे मतलब पसंद कई लिहिस। अच्छा, हमार नौकरनिया नाई पसंद करत रही, बड़ा हिचकिचात रही। हाँ, फिर पता नहीं का सोच समझ के तब कहिस ठीक है, पसंद ही। अच्छा, हाँ, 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 15 दिन बाद? अच्छा, चली माता जी से पूछी का बनी वनी। ठीक है बाटे, तब कौन अपने लोग के धूमधाम से बियाह करे का बाटे? मंदिरिया से तो करे का है, 15 दिन के बाद अपन शुभ मुहूर्त निकला बाटे तो मंदिर में ले जाए के कराई देवा जाई, सिंदूरदान कराई देवा जाई, होई जाई दोनों जन का बियाह। हाँ, घर बस जाई, वनहु अनाथ, वनहु अनाथ, अपने लोग के पुण्य मिली, घर बसाई देवा जाई दोनों जन का। हाँ, 15 दिन के बाद दिन पड़ा बाटे ना। ठीक बाटे, हम घर में अपने सबके बताई दिया भाई, अपन बारात लेके चली आए मंदिरी में। हाँ, बियाह कराई के, सबे दुल्हन ले जाते, हम दुल्हा लेके आइब। हाँ, दोनों ही रहिए, हमरे किहाँ बनइहे, खियइहे, मजिहे, धोइहे, अपन दोनों परानी अच्छे से रहिए। हाँ। अरे बाप रे बाप, 15 दिन के बाद दिन भी पड़ी गए शादी के। सुखे कहत रही हम कुछ भी हो जाए, ली शादी ना होए दिया भाई, हम कुछ ना कुछ करबे। अब तो दिनो पड़ी के काव करत बाटिन, काव नहीं। हम का करी, कुछ समझी में नहीं आवत बा। हाँ, तो हम कह दिए है, तब तो बियाह में लागत बा करे के पड़ी है, कुछ ना कह पाई है। अच्छा, ठीक बाटे ना दीदी, रखा थई फोनवा, चली सबके घर में बताई दिए। हाँ, ठीक बाटे, नमस्ते दीदी। चलिए, हम सुखे के बताई दी कि 15 दिन के बाद दिन निकला बाटे बियाह के, कुछ करबो कि नहीं। ऐसे दिन बीत जाए और हम केहू और रह जाबे, चली जाबे शादी कई के, हमारे दूसरे के साथे शादी हो जाए। 15 दिन बाद। ए पतोहिया, संगीता तैयार की है? हाँ अम्मा, एकदम तैयार कर दी हम दुल्हन के रूप में। देखा कैसन लागत ही संगीता आज। बड़ी सुंदर, बड़ी सुंदर लागत ही, केहू के नजर न लागे। लगता नहीं है कि नौकरानी हो नौकरानी, ऐसा लागत है कि कहूँ बड़े घर के बिटिया हुए तैयार भए हैं, इतनी सुंदर लागत ही। सही कहत है अम्मा, लगते नहीं बा कि नौकरानी हुए, कितना सुंदर लागत ही। हे भोलेनाथ, रक्षा करो हमार, रक्षा करो, हम ई शादी नहीं कर सकतन। हम का करी भगवान, का करी? दुल्हन हो, गाड़ी आई गा बाटे, अब बैठाओ संगीता के, ले चलो मंदिर। हाँ, कबो भी हमार दीदी बारात लेके पहुँचते होई। हाँ, हाँ, सासू अम्मा, चलो जल्दी चलो। हाँ, बारात आवे से पहले अपने लोग के पहुँचे जरूरी बाय। कहाँ रह गई सुखे? आज के दिने भी नहीं रोकी है का? ये प्यार करत हिन, इतना हिम्मत नहीं जुटा पावत हिन कि अपने महतारी से बोल सके कि हम प्यार करी तो हम शादी करबे, हम उनके लिए नौकरानी बन सकी, तो वो इतना भी नहीं हिम्मत जुटा सकत हिन। कहत रही हम भी बियाह ना हुए देबे, ना हुए देबे। आज बियाह के दिन भी आई गए, दुल्हन के रूप में तैयार भी होई गए, अब हमार सिनुरदान होई जाए, सात फेरा होई जाए, हम केहू और के होई जाबे। मलकिन, ले आओ तब संगीता के ले आओ, गाड़ी में बैठाओ और लेके चला जाए। दुल्हन तू लेके आओ संगीता का। चला संगीता चला, अब धीरे धीरे उठा, अब इंतजार के घड़ी खत्म होए वाला बाटे, तोर होए वाले सजना ना कबो भी पहुँचते होइहैं, अब चला। रुक जा भौजी, कहूँ ले जाए के जरूरत नाहीं बाटे संगीता के। अरे कैसन बात करत हा, संगीता के शादी व शादी तो लेके जाब तबे तो उनका सिंदूरदान होई, सात फेरा होई, शादी होई। ई शादी नाहीं हो सकत है भैया, ई शादी नाहीं हो सकत है। तोका कौन आपत्ति बाटे? जब से शादी ब्याह के बात चर्चा चला ही तब से तोका आपत्ति बाटे। आखिर का आपत्ति बा? बोल, बोल बता का आपत्ति बाटे तोका? ए अम्मा, आपत्ति ई बाटे कि हम संगीता से बहुत प्यार करीत है और हम उनका शादी केहू और से नाहीं होए देबै। अरे देवर बबुआ, होशो हवास में हयो? अरे ई नौकरानी हो नौकरानी, एक नौकरानी से तूसे कैसे प्यार हो सकत है? हे भौजी, कोनो नौकरानी ओकरानी ना हुआ है। हाँ, हमरे साथे हमरे ऑफिस में काम करत ही काम। उ तो अम्मा का लव मैरिज से बहुत नफरत बाटे ना। अम्मा सोचेली कि लव मैरिज के लड़की लोग बहुत दुष्ट होती, अपन घर गृहस्थी नाहीं संभाल पाती, अपने फैशन में ही चूर रहती, परिवार लेके नाहीं चलती। तो उहे नौकरानी बन के संगीता आई है कि ऐसन कुछ भी नाहीं हुआ था, लव मैरिज लड़की बेकार नाहीं होती। हम सासू अम्मा का दिल जीत लेबे, फिर हमरे दोनों जने शादी करे के लिए सासू अम्मा का मनाई लेबे। हमरे सब सोचे रहन कि घर में नौकरानी बनाई के संगीता के लेके आई तो अम्मा का दिल संगीता जीत ली है अपने काम बूत से, लेकिन यहाँ पे तो कुल उल्टा होई गया, उल्टा। हमरे सब सोचे रहन अम्मा खुश हो जाई तो हम मौके पे चौका मार लेब, बात कइ लेब अम्मा से, फिर बियाह हमरे दोनों जने करबे। लेकिन यहाँ पे अम्मा हमरे से बजाय हम दी मौसी का नौकर से बियाह करावत बाटी। अगर आज हम नहीं बोलब ना तो बहुत देर हो जाई। हमरे वजह से बहुत तकलीफ उठाई संगीता, अब बस बहुत हो गए अम्मा, ई बियाह हम ना होए देबै। बहुत देर लगाई दिहा बेटवा बोले में, बहुत देर लगाई दिहा। हम तो कब से राह तोहार देखत रहन कि तू चाहे संगीता अपने दिल के बात कहो, लेकिन नाई, तोहरे दोनों जने कहे के और बोले के तैयारे नाई होत हौ। हाँ, अम्मा, ई कुल का कहत है, समझ में नाई आवत है हमरे। अरे बेटवा, लेकिन हम कुल समझ गए रहन। हाँ, आवे संगीता का एक हफ्ता भय रहे ना, तब्बे हम जान गए रहन तोरे सबके खिचड़ी गुलगुला का पाकत बाटे। तो तोहरे सबका अगोरत रहन कि केहू तो कुछ बोले, लेकिन नाई। ए बेटा, जौने मकसद से तू संगीता के घर में लेके आए रहे ना, वो मकसद में ना पास हो गया है, पास। अरे सिर पे जौन गलतफहमी का भूत रहा ना कि लव मैरिज का लड़की बेकार हुआ थी, अच्छी नाई हुआ थी, वो हट गया, हट। हाँ, बहुत अच्छी, बहुत अच्छी संगीता ही, इतनी अच्छी पतुआ हमें कभो कहूँ नहीं मिली है। अगर हम दिया लेके हेरब ना, तब्बो ना मिली है, तब्बो। हम तो इनका परीक्षा लियत रहन, इन्हें इतना परेशान कई के, लेकिन ये लड़की टस से मस नाई खाइस। तोहरे लिए, तोहरे लिए, ई घर के पतुआ बने के लिए सब कुछ बर्दाश्त कर लेगा, बर्दाश्त। तो ऐसे अच्छी लड़की हमें कहूँ ना मिली। ई कुल शादी बियाह तो हम ई कुल नौटंकी पसारे रहन कि केहू तो कुछ बोले, तू बोलो या फिर संगीता बोले, लेकिन तू बोल दिया बेटवा अपने दिल के बात, हम तो यह सुने चाहत रहन। का बात करत है अम्मा? सही में तोका कौनो एतराज नाई बाटे? ते पतुआ बनावे के लिए राजी है? तब का हमारे बेटवा, आज शादी हुई, लेकिन उ नौकर के नाई, तहार और संगीता का। अरे मोरा मैया रे दादा, जतना कठोर हम बूढ़ा तुहें समझत रहन, उतनी कठोर तो है नाई। ऊपरा से खाली बस नारियल का गोला जैसे ऊपरा कड़क रहत है, अंदर नरम रहत है, तू तो वैसे निकलियो। अरे पतोहिया बच्चा, उतना हम शक्ति ना देखावतन ना, तो पता कैसे चलत कि संगीता कितनी अच्छी है। हाँ, इतना शक्ति हम देखान जानबूझ के कि देखी ये हमें झेल सकत ही कि नाई, बर्दाश्त कर सकत ही कि नाई, लेकिन कुल लड़की बर्दाश्त कर ले गए, तो हमें ऐसे नहीं पतोह चाही दुल्हन हो। का विचार बाटे, तोहार देवरान ठीक बा ना? ठीक है सासू अम्मा, लाखों करोड़ों में बहुते ठीक ही। देर ना लगाओ अब। हाँ, शादी के मुहूर्त निकला जात बाटे, ले चलो देवर बबुआ का देवरानी के शादी कराओ। हाँ, तो ले चला दुल्हन, ले चला संगीता दुल्हन के मंदिर में से ही बियाह कराए के लेके चला आवा जाए। अब खुश है ना दुल्हन?